घाम लागता ए धनिया, घाम लागता, घाम लागता ए धनिया, घाम लागता। तू तो घरवा में करेलू आराम, चैत में हमके घाम लागता। तू तो घरवा में करेलू आराम, चैत में हमके घाम लागता। केतना बढ़िया पछुआ हवा ठंडी ठंडी चलत बा इहाँ पे। मना तो हमार कहत बा कि दिना भर यहीं पसरा रही, घरा जइबे नाय करी। घरा में एतना गरमत बा कि रहे के मना नाय कहत है। केतना पंखा कूलर काहे न चलाए के बैठ जाओ, पछुआ बयार के मजे कुछ और है। आ हा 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 हा, बहुत बढ़िया पछुआ बयार चलत बा। अरे ए दहिजरू के नाती, तू इहाँ टंगरी अंगरी उठाए के काव करत हयो? अरे पछुआ बयार के मजा लेत हई, और काव करत हई? तोहरई तो ढेर गर्मिया लागत बा, और केहू के लगते नाही। पछुआ बयार के मजा ले लिहो ना बहिन, और लेवे के बाकी बा। काहे, का भय? देखो हम तो कहत हई कि तुहू हमरे लगा आए के बैठो, तनी तुहू पछुआ बयार के मजा ले लेव। एक काम करो, घरा में के जेतना कमवा बा जाए के तू कइ देव, तो हमहू आए तोहरे लगा बैठी। केतनो बढ़िया बतिया कइ लेव मेहरारू से, लेकिन मेहरारू जब आपन मुँहा खोली तो जहरवे उगिली। रहा जा, तुहे हमरे लगा बैठ के पछुआ बयार के मजा नाय लेवे क होई। जाए के घरा में वही गर्मिया में सड़ो, लेकिन हम्मे इहाँ आए के डिस्टर्ब ना करो। तनी हम्मे पछुआ बयार के मजा लेवे देव। पछुआ बयार के मजा लिहो बाद में, पहिले चलो तू घरा। का करीब घरा जाए के? करे के बहुते कुछ बा। पहिले तू हमार टंगरिया छोड़ो, तब वही लागे बतियाओ हमसे। अब तनी पहिले तू हम्मे ई बताओ, का करीब घरा चल के? कौन ऐसन कमवा आए के फाट पारा तोहरे, जौने के लइके तू हमार टंगरिया पकड़ के घसीटत हयू? घरा चलो, तैयार वैयार होइके चला जाओ हमरे नैहरे। दिमाग ना खराब करो हमार, एतनी गर्मिया में का करे हम तोहरे नैहरवा जाई? अरे काहे गुस्सात हयो? आम का टिकोरा तूड़ के रखे हई, लइ जाए के ओका हमरे नैहरवा पहुँचाए आओ। अमवा अबहिन बाढ़ा हइये नाही, ओका अगवे तूड़ के अपने नैहरवा पहुँचावे लागियो। का करिहे तोहरे नैहरवा वाले अमवा के टिकोरवा लइके? अरे अमवा तनी बाढ़े देतिउ, पक जाते, तब वही लागे तोहरे नैहरवा पहुँचाए अउते। ई झीन झीन टिकोरवा लइके का करिहे? चटनी बनइहे हमार भौजी, चटनी खइहे तोहार भौजी। अपने घरा में अबहिन के आम के चटनी चिखहू के नाय पाइस, और टिकोरवा तूड़ के पहुँचावे लागी अपने नैहरे। अरे शांत रहो, शांत रहो। देखो बतिया ऐसन है कि अपने लोग के तो पूरा आम के पेड़वे बाय। जब चटनी अचार खाए के मन कही, चार ठो अमवा तूड़ के लाके दे दिहो, चटनिया पीस के दे दे, तू खाए लिहो। लेकिन हमरे नैहरवा अमवा के पेड़वा तो नाही बाय। अमवा के पेड़वा तोहरे नैहरवा में नाय बाय, लेकिन कटहरवा के पेड़वा तो तोहरे नैहरवा में बाय। मांगे तो रहे दुई ठू कटहरवा, दिहे रहीन, वह लोग कटहरवा देवे नाय किहिन, आ तू चली है आम के टिकोरा पहुँचावे। तू सीधे से चलत हयो कि नाही? अरे चलत हई, चलत हई, चलत हई। नैहरे के चिंता बहुत दबाए रहत है तुहें, लेकिन हमरे बहिनिया के नाही। ई नाय बनता कि तनी हमरे बहिनियो के यहाँ पठाई देई। अरे, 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 अरे। अरे का हो, अमवा लेके अइबू कि ऐसे साइकिलिया लेके घमवा में खड़ा रही? आवत हई, आवत हई। कुल काम धाम छोड़ के चली आई घामे बयारी में इनके नैहरे टिकोरा पहुँचावे। लेव, कहाँ रखी अमवा? लाए के हमरे मुड़वा पर लाद देव। चली यही घामे बयारी तोहरे नैहरे। का घामे बयारी? तू ही तो कहते रहे हो कि पछुआ बयार चलत बा। पछुआ बयार चलत बा तो घमवा नाय होत बा। अब्बे कहीं लूह मार देई तब तो होई जाई छुट्टी। और तू तो कहत रहे आम के टिकोरा पहुँचावे के, तो ई टिकोरवा कैसे बड़का बड़का अमवा बन गए? इहे है आम के टिकोरवा। बड़का बड़का अमवा छाँट के पठवाए देत हू अपने नैहरे, और कहत है टिकोरा है। पेड़वा में कुल अमवा ऐसे ही रहा, तो का ओमे छाँटे के बा? और देखो हमरे नैहरवा त अमवा लेके जात है पहुँचावे, एको अमवा निकार के खाए हुए ना, काहे कि अमवा गिन के हम देत हई। अगर हमरे ऊपर नाय भरोसा बा कि कहीं एको हम निकार के खाए ना ले, ले जाके तू ही पहुँचाए आओ। नैहरवा दूर बा, यही मारे तुमसे कहत हई पहुँचाए आओ। कहीं नगीच रहा होते न, तुहे कहबे न करीत पहुँचावे के, अपने ले जाके दे आइत। एक तो हमरे इहाँ से अमवो जात बा, और हमही के कहत हई एको निकार के खाए न लियो। लाओ कुछ पैसा कौड़ी देबू हम्मे? पैसा कौड़ी नाय बा, का करबो पैसा कौड़ी लेके? तो का ऐसे छूछे हाथे जाई? कहाँ छूछे हाथे जाते हो? अमवा लेके तो जाते हो, तो का होई पैसा कौड़ी लेके? इहो तो नाय बा तेल ओल भरवावे के पड़ी, साइकिल से जात हो, कौनो एहमे खर्चवे नाय बा। रहिया में कहीं साइकिलिया के चक्कवा पंचर उंचर होइ जाई, तो का तोहार बाबू आइके बनवाई देइहें कि तोहार हऊ मोटकी भौजइया आइके बनवाई देई? कायदे के लइके जइबो त काहे के चक्कवा पंचर होइबे करी। अब देखो, जानबूझ के कहीं हवैया ना खोल दियो। अब बतकहिया में ज्यादा उलझाए ना रहो, लइ जाके जल्दी से पहुँचाए आओ। अरे चैत के महीनवा में आम के चटनिया, चटनिया हो राजा बड़ा निक लागे, चटनिया हो राजा बड़ा निक लागे, बड़ा निक लागे हो, बड़ा निक लागे हो, बड़ा निक लागे, चटनिया हो राजा बड़ा निक लागे, चटनिया हो राजा बड़ा निक लागे। का बताई बहिनी, आम क चटनी खाए के बड़ी हमार मन करत बा, लेकिन का करी, हमरे आम क पेड़वे नाय बा। अब अगर दूसरे के पेड़ में से चोरावे जाइत है, तो अगले दाई हम पकड़ाए गए रहे हैं, बड़िए बेइज्जती भय रही। केकर? हमार नाही, हमरे बूढ़ा क। ओनही के सब केहू जाए के कहत रहिन, का हो बूढ़ा, तोहार पतोहिया तो चोट्टिन निकरी। हम तो जाए के खटिवा के निचवा लुकाए गए रहे हैं, लेकिन बाद में बूढ़ा से चार ठो बतिया हमहू सुने रहे हैं। यही से तबे से हम अपन कान पकड़ लिहे कि अब केहू के आम के पेड़ में से आम उम चोरावे ना जाइब। ई तो हमरे ननदिया के फोन आवत बा। का करे के फोनवा किए हैं, तनी देखी तो। हेलो, के बहिनी? हाँ भौजी, गोड़ लागत हई। खुश रहो बहिनी, खुश रहो। और बताओ, कैसे आज याद किहू? भौजी, तोहार नंदोई गए हैं। नंदोई आवत हैं बहिनी, का करे के? भौजी, तोहरे नंदोई के हाथे आम पठवाए हई, ओका चटनी अचार बनाए के खाए लिहू। अच्छा बहिनी, तो तू आम पठवाए हू नंदोई के हाथे? वैसहू हमार चटनी खाए के बहुत मन कहत रहा। अब बहिनी, तू तो जनबे करत हू, हमरे लोग के आम के पेड़ ओड़ बाय नाही। लागत बा हमरे मना के बतिया तू जान गए रहू का कि हम आम के चटनी खवैया हई? जौन ननद अपने भौजाई के मन के हाल ना जाने, उ ननद कैसन? ढेर के आम पठवाए हई, जेतना मन कही चटनी अचार खाए लिहू। बहिनी, झिनका झिनका टिकोरवा पठवाए हई, ना बड़का बड़का। झीन झीन टिकोरा नाही, बीछ बीछ के बड़का बड़का पठे हई। का करबू भौजी झिनका टिकोरा लइके? बड़का आम रही त चटनियो खाए लेबू, गुरमुओ खाए लेबू, अचरवो बनाए लेबू। ई तो बहुत अच्छा किहू बहिनी। ठीक बा बहिनी, तब हम फोनवा रखत हई। जाई तब हम नंदोइयो के लिए खनवा बनाए देई। अच्छा किहू बहिनी बताए के, नाही तो अचानके अमुआ लइके आ जातिन, तो इनके हिस्सा उनके हिस्सा के खनवा खियावे के पड़तै। तब बहिनी हम फोनवा रखत हई। नंदोई आम लइके आवतिन, हमें पता ही ना रहा। ई तो बहिनी फोनवा कइके ना बताए होतिन तो जनबो ना करित। अरे चैत के महीनवा में आम के चटनिया, चटनिया हो ननदो बड़ा निक लागे, चटनिया हो ननदो बड़ा निक लागे। बाप रे बाप, रहाइस नाय लागत बा हमरे, बड़ी कस के लाग बा। यही से कहथिन घर से बहरे कहीं निकरे तो हग मूत के तब निकरे के चाही। लेकिन मेहररुआ हमार इतनी हड़बड़ान रही है, अमवा लइके जाओ, अमवा लइके जाओ, हगे मूते के टाइमो नहीं दीस। साइकिलिया यहीं खड़ी कइके जाई, जल्दी से होए आई। अब तो एकदम नाय रह पावत ही, जल्दी से होइके आवत ही। अरे माई रे माई, एतना कुल्ले आम केकर है? यहाँ तो केहू देखातो नाय बा। अरे का हो, केकर है अमवा? केहू बाय? के यहाँ अमवा धइ के चला गए? एक काम करत है, जब तक सबसे पूछत है केकर है अमवा, केकर है अमवा, केहू देखातो नाय बा, हमहीं लइके चली जात है। लागत बा ई अमवा हमरही भगिया में रहा। अपने भरे के दुई एक ठो निकार के बाकी कुल अमवा लइया के बेच आवत है। अब जाए के भइया हमरे शांति मिला। देखो भइया, मूड़े के बोझा मनई कहीं भी उतार के रख सकत है, लेकिन गाड़ी के बोझा देख सुन के उतारे के पड़त है, कहाँ उतारी कहाँ ना उतारी। गउँवा में तो इहे मजा है, चाहे जेकरे खेते में हलके कई के चला आओ। का केहू देखे आवत बा? अब चली जल्दी मेहरारू के नैहरे अमवा पहुँचाए आई। अरे, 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 हमार अमवा का हो गए? साइकिलिया तो रखे रहे हैं। जब ससुरारी के करीबे आए तो हमार अमवा चोरी हुई गए। अरे, के लिए है हो हमार अमवा? जे केहू लिए हो लाए के कल्ले में दे दे जाओ। देखो, हमें हँसी मजाक एकदम नहीं पसंद है। जे केहू लिए हो सीधे सीधे लाए के दे जाओ। अब कौन मुँह लेके जाई हम अपने ससुरारी? मेहररुआ हमार जान पाई तो कच्चे चिचोर जाई। ये कही कि तू जान बूझ के अमवा ले जाए के बेच आयो। लेकिन ओका का पता कि यहाँ हमार अमवे चोरी हुई गए। एक काम करत है, चली अपने ससुररिये, उहाँ केहू के बतइबे नाहीं करीब कि हमार मेहररुआ आम लइके पठे रही। जब केहू पूछी तो कह देई, वही कहीं जात रहे तो सोचे बगलिए ससुरारी बा, तनी भेंट घाट करत चली। कौनो हमार मेहररुआ फोनवा कइके थोरो न बताए होई। कहाँ रहि गई नंदोई, अबहिन अमुआ लइके आइन नाही। बहिनी त कहत रहिन कब के निकल चुका हइन, कहीं रहिया तो नाही भटक गइन। का करी, तनी हमही चल के अगवा बढ़ के देखी। अरे बाप रे बाप, ई तो अगवे से हमार मोटकी सरहजिया खड़ी बा। और नंदोई, और तो सब ठीके बा। यही कहीं जात रहे तो सोचे जब जाते हैं यही कहीं तो चली तनी अपने ससुररिया में सबसे भेंट घाट करत चली। और अम्मा भले हईन? हाँ, हाँ, तोहार सास एकदम टनाटन हईन। कहाँ रखेव नंदोई? लाओ देव। काव लाई और काव देई? अरे अमवा, अमवा। कैसन अमवा? अमवा कैसन होत है? उहे जौन हमार ननदिया पठवाए हईन तोहरे हथवा, उहे अमवा कहत हई। बताए रही का तुहें? और नाहीं तो का, फोनवा कइके बहिनी बताए रहिन है कि तोहरे नंदोई के हाथे आम पठवत हई। लाओ देव, कहाँ चोरवाए के रखे है अमवा? का बताई सरहज, अमवा तो तोहार ननदिया पठवाए रहिन है। रहिया में हमरे बड़ी कस के लग गए, तो साइकिलिया खड़ी कइके चला गए करे। अब आज देखत है केहू अमवा उठाए के लइके चला गए। काहे केहू अमवा लइके चला जाई? काहे न कहते हो कि अमवा बेच खायो? तुहू अपने ननदिये में के बाटिउ का? जैसे ऊ हमरे बतिया के ना विश्वास करती, वैसे तुहू हमरे बतिया के ना विश्वास करती हो। कैसे तोहरे बतिया के विश्वास कइ लेई? काहे के हम तो जानित है कि हमरे गाँव मोहल्ला टोला में केहू चोट्टिन बटवे नाहीं किहिन। यहाँ के मनइवा इतना ईमानदार है ना कि केहू आपन सामान अगर भुलाए आवत है तो लाके ओकरे घरे दई जाथिन। और तू कहत हो तोहरे साइकिल पर से अमुआ लेके चला गए, अमुआ लेके साइकिलिया छोड़ दीस। अगर केहू चोरइबो करी अमुआ तो साइकिलिया सुधा चोराई, खाली अमुआ चोराई? तो का हम झूठ बोलत हई? अब ओका तू जानो कि झूठ बोलत है, सही बोलत है, लेकिन इतना जान लेव कि हमरे गाँव में केहू चोर उचक्का नाय बाई हैं। अगर हमरे बतिया के ना विश्वास करो तो आपन साइकिलिया यहीं खड़ी करो और हमरे सथवा चलो घरे। आए के देखबो ना तोहार साइकिलिया यहीं खड़ी के खड़िए रह जाई, केहू हथो यस नाय लगाई। नाही, हम साइकिलिया लेके चलिब, यहाँ नाय छोड़िब। अबहिन हमार अमुए चोरी भवा, कहीं साइकिलियो चोरी हो जाई तब हम कैसे घरा जाइब? अरे कुछ नाय होई, तू आपन साइकिलिया यहीं खड़ी करो, तब ना तोहरे विश्वास होई कि हमरे गाँव मोहल्ला टोला के मनई ईमानदार हईन। साइकिलिया तू यहीं रहे दो, हमरे साथे चलो घरे। अबे आए हो तो बिना खियाए पियाए तुम्हें पठइब नहीं। आओ चलो। आम लइ लो आम, कच्चा आम, चटनी खाओ, अचार खाओ, आम लइ लो आम। जे खाए उहो पछताए, जे ना खाए उहो पछताए। आम लइ लो आम, आम लइ लो आम। का होइ गए दखिनहा, कैसे तू आम बेचे लागियो? तोहरे तो आम के पेड़ो ओड़ो नाय बा, कहीं से चोराए ओराए के लाइके बेचत हउ का? ई का कहत हउ जिज्जी, जे बेचत हउ सब केहू चोराइए के लावत हिन? अरे मंडी से उठाए है, मंडी से। अबहिन आम के सीजन चलत बा जिज्जी, तो सोचे मंडी से जाई एक टोकरी आम उठाए लेई, बेच नाहीं तो कुछ पैसा आ जाई। अमवा लेबू का जिज्जी? वैसे केतने के देत हउ? अब का जिज्जी दर मोलाई करी, 100 रुपया में 2 किलो दे देब, तू तो आपन मनई हउ। एको अमवा चोटान नाय बा जिज्जी, बढ़िया आम है, ई ना सोची चोटान आम बेचे निकरी है। का करे के सरहज तू अमवा खरीदत हउ? तो का करी, तू तो अमवा लइबे नाय किहो, अब दुआरी पे बेचे आए हैं तो इनहीं से ले लेत हई। अरे बिहाने हम फिर आवत हई, अब की बाइकिया से आइब, साइकिलिया से अइबे नाय करीब। ए आम वाली, तू आपन अमवा लेके जाओ यहाँ से, हमरे आम के कौनो कमी नाय बा। घामे बयारी से चल के आवत हई, 1 किलो ले लेव, आधो किलो नाय लेब, तू 1 किलो लेवे कहत हउ। ई अमवा तो कुछ जानी पहचानी लागत बा। अरे बाप रे बाप, ई टोकरियो तो हमरे है जौन साइकिलिया पे रखे रहे है। एकरे माने उ साइकिलिया तोहरे रहा है। लागत बा अमवा हम बेचे गलत जगह आए गए। ई कहाँ रहत हिन, इन्हें तू पहचानत हिउ? पहचानी तो है, हमार पड़ोसी हैं। काहे, का भय? इहे देखो का भय, इहे अमवा तो हम लइके आवत रहे हैं। इहे हैं तोहरे गाँव के ईमानदार मनई, यही के छोड़ के बाकी सब ईमानदार हैं। इहे एक ठो चोट्टिन बा, चल के देखी हमार साइकिलिया बचा बा कि उहो गए। अरे बाप रे, का होइ गए हमार साइकिलिया? यहीं तो धइके गए रहे आपन साइकिलिया। का होइ गए यहाँ से? अमवा पाए तो साइकिलिये हमार चोरी होइ गए। यही मारे ससुररिया आवे के हमार मना नाही कहत है। जब ससुररिया आइत है तबे कौनो न कौनो कांड होइबे करत है। कहाँ गए मोटकी भैंसिया हमार सरहजिया, तनी ओका बोलाई तो। अरे ए हमार सारा के मेहरारू, हमार सरहज, तनी इहाँ सुनबू? बोलायो है का नंदोई? का होई गए हमार साइकिलिया? अरे हम्मे का पता कि तोहार साइकिलिया का होई गए? ओका तू जनबो ना हम जानिब। यहीं तो धई के गए रहे आपन साइकिलिया। तू तो देखे रही है सरहज। अच्छा अब हम समझे, अपने सरहज से मजाक करत हयो। आपन साइकिलिया कहीं चोरवाए दिए होबो, आए के हमसे कहत हयो कि हमार साइकिलिया का होई गए। अरे आपन साइकिलिया हम अपने चोरवाए देई तो कैसे जाइब हम अपने घरे? इहे हईन तोहरे गौंवा के ईमानदार मनई। देखो नंदोई, हमरे गौंवा के मनइवे जेतना ईमानदार हईन, शायदे और कौनो दूसर गौंवा के होइहैं। बस खाली उहे एक ठू चोटिनिया बाय अपने गौंवा में, ओका छोड़ के बाकी जेतना मनई हईन कुल ईमानदार हईन। देख लिहे के केतना ईमानदार मनई बा, बस और तुहे नाय बतावे क होई। अपने घरा कैसे जाइब, हमरे ई नाय समझ में आवत बा। केहू आम चोराए के लइके जात बा, तो केहू साइकिल चोराए के लइके जात बा। अमवा जैसे तोहार चोराए के लइ गइन, वैसे लाए के तो दइउ गइन। एतना जान लेव नंदोई कि हमरे गौंवा के मनइवे एतना ईमानदार हईन कि जैसे जेकर चिजिया लइ जाथिन, वैसे ओकर चिजिया लाए के लौटाए जाथिन। यही से तो हमरही अमवा लाए रहिन हमही के बेचे। उ तो पहिचान गए तो पाइउ गए, नाही तो पइबो न करते। जैसे आपन अमवा पहिचान गयो तो पाए गयो, वैसे आपन साइकिलियो पहिचान जइबो तो पाए जइबो। दिक्कत कौने बतिया के बा?